पिंटू, जूतवा सिए वाला कमवा करिहो। तोरे गाँव में कई जने जूता बनावत हैं। वाह, अमरेश काका के जूता के दुकान खोलिन है। सर्वेश काका जूता पालिश करत हैं। अवधेश काका सुना है कहूँ जूता के दुकान करवे हैं, तो तुहूँ कइ लियो, बोलो, करिहो? हाँ पिंटू, आए? फायदा बढ़िया है, भर्ती कुछ ना है। हाँ, हाँ। कि दाढ़ी बनावे वाला काम करिहो पिंटू? दाढ़ी ना बनाते हैं, लेकिन जूता सिए। तो नौकरिया हमार नाहीं लगो है, तोहार संती नौकरी हम कहूँ हेर देई। जाने हो? हाँ हो पिंटू, तो का कहा थे लल्लू भाई तुम्हें? लल्लू मारा गया है। हाँ? लल्लू मारा गया है।